मारे, इतनी गर्मी यहाँ, इतनी गर्मी यहाँ, का बताई माँ, दिमाग खराब बा। ए दहिजरा नाती कूलर ले आके रखे बा, पंखा रखे यहाँ, एक्कौ ना चलत है, कौनो काम का नाई बाटे, नदी गाड़ू अपना दिन भर टहरत रही है, इतना जीव बिजाई के बाटे। तो का भाई ऐसे से कर? का करी, गरमात है, हाँ कि ने का? ई कूलर पंखा काम करता है? तो का करी, ले आके धरे वहाँ, निपुरा निपुरा धरे वहाँ, बनवाऊ तो ना देता, हाँ। चला, ई तोरे पास है, ये कूलर पंखा क्या वहाँ लेती है? हम जरूरत यहाँ ना खर्चा करेंगे। हाँ, चली यहाँ बताओ है, 100 रुपये की साड़ी दे, वो कूलर पंखा हवा दे ना। ऐसे ऐसे कर दिया, हम तुहिन के तो का करी, गरमात है, तो ऐसे ऐसे आप कर लेते हैं, गर्मी मारा बेहाल है, देखत या पसीना उसीना मार चुअत है। अच्छा, चलो ठीक। जाई उनका नदी गाड़ू देखी, का जानी कहाँ बिलाई, कहाँ ले आए, तो बनवा दे ना, इनका हम खाऊ को नहीं है। जो ना इतना दिमाग खराब करे यहाँ ना, इनका हम बताई थी, इनका हम खाए देब, ले लेंगे, खा लेंगे टाठी, जो ना आवत है सरकार देंगे। जानत हो दिमाग खराब भवा बाटे, का करी हम? एक नदी गाड़ा का जानी कहाँ गबा छुछुआ, ऐसी और हमार जीव कंटाल गया है। गर्मी मारा दिमाग खराब भवा बाटे, तनिको खराब भवा बाटे, का बताई हम एका नदी गाड़े कहाँ, ई दिन भी छुछुआए, कतौ देखात ना आया है, कहाँ बा। अच्छा, रुका तो हम इनका बताई, इनके बहुत तो पंखा डोलाए डोलाए गर्मी इनके लागत है। चली नदी गाड़ू के लागे तो बताई इनका हम। यहाँ तो। भैया, तू पंखा चलाए चलाए हवा लेता, हुआँ हम गर्मी के मारा मरत ही। हैं? पंखवा बनवाए दे। हैं? अच्छा, कूलरवा बनवाए दे। हैं? तू हम आए खाए के मंगबे तो का है? का भा? का भा, तोका न जाना चाहिए, तनी गर्मी है, हम गर्मी में कैसे रहता है, अपना ताया हियाँ हवा लेता, हम वही घर में आपस के मर जाता ही। मूड़ पिराता है, दवाई ले ले। मूड़ ना पिराता है, घाम लागत है। आम लागत है, आम फरा है। आम नहीं कहत है, चल के पंखा बनवाए दे तुम्हारी। खाना बनवाए दी, अबे बनाऊ नहीं। गरमात है, देखत ना, ना भीज गया ही। नहीं है, चल के बनवाए दे ना भाई, तो कम बताओ कोई। हमका बताबू? बतावा, का बतावत यहाँ? बताए त घरा आओ भाई, लाइट ना है ना। इनका हम कहा तही चल के पंखा बनवावे क्या? के का बोलवाई? मिस्त्री, मिस्त्री। मिस्त्री? हाँ। बोलवाए के लाई? हाँ। घर बनवाबू का? पंखा बनवावे बिना। तू जाए के मिस्त्री ले जाए के आवा। जा, जा। हाँ। जा, ले जल्दी आया समय से, नहीं तो पहुँच जाया, नहीं तो खाऊ को न देब आज हम। जा, जा। अरे वाले गोरू बछरू कोई साथी नहीं कर सकते, नहीं तो तरह छोड़ छोड़ चला जाइए। कसो सत्तू? का हो भैया? कहाँ गए संकठा? यार, होइहैं घरा में ही। तहीं बुलावा, कैदा घरे काम लाग है, चले काम देखे तो। कहो, कहो भैया। हाँ भैया। अरे यार, तू तो बाहर क्यों आया यार, तोका पूछत हाँ। अच्छा, अच्छा, आओ भैया। का हाल यार संकठा? बढ़िया है भैया, गर्मी से एकदम तबाह है, समझ ला, कुछ समझ में ना आवत है। चला हमरे घरे बोलौआ है, मोहार बंद करे के है। मोहार बंद करे का है? हाँ, पन्नी बसुली ले ले। अरे यार, मोहार बंद करबे त कौने निकलबे? अरे यार, चार ठी है, दू ठी बंद कर दे। अच्छा, अच्छा, चला ठीक है। कौने गाँव में है? अरे यार, उहे खड़ा रहा, आवत ही। जनता ना है? चला पूछत पूछत आ जाबे भैया। हाँ। पूछ ले, लेबर ओबर के जरूरत तो अच्छा, लेबर की जरूरत है? अरे का बिना लेबर के करबे का यार? नाहीं घरे वाले जैसे रहत है ना, कहत है ना, हम अपनो कइ लेबे भैया। नाहीं, लेबर ले ले आओ, केहू से पूछ लेबे, बहुत फेमस गाँव है, खड़ा रहा, आवत है। ठीक है, ठीक है, हम सामान ले लिया आवत है, ठीक है? जल्दी आवा, हम चलते ही घरे आवा। कबे लौटे? कब? हाँ भैया। ई फितवा के काट पीट के बराबर कर दीस, देखे का। चला यार, जाए दा, सही तो हाँ जोड़ा है ये यार, चला लाई, चला नाप देंगे। कंची ते एको मोहार टेढ़ भवा त फिर कुटाऊ जाबे जब। नहीं, टेढ़ ना हो, टेढ़ ना। देखा कई फीट कटा है, कई इंची हुई। चला नया लाई लीन जाता रास्ते में, चला, एक लेकिन नहीं हो धाई दे रहा। सब सामान हमारे हमू बहावा जात रहे, कौनो इज्जते नहीं है। सारे कहाँ न कमाई तो भूखे मर जात जा तुझसे। चला जानता है। कन्नी उन्नी देखी है कि नहीं? हाँ, चला। चला। यार, कौनी कहीं चला जा रस्तुआ तो यार, उनके कौनो मान ला पहुँच जाए, लेकिन घरा कैसे पहुँचा जाए? अरे यार, घरा पूछ, गड़िया ले ले, ले ले, और चला। हाँ, गड़िया फालतू 1 लीटर तेल फूक गया, हम कभी पैदल चला। चला, ठीक है। हाँ। यार, यही तो बा रस्तवा। पता ना यार। यार, तू ना जानता है, वो तो कहीं खड़ा रहा है, आवत ही। चला दे, पूछे, पूछे, चला दे, चला। चला, ठीक है। बुलावे नहीं, पूछिए। का हो भैया? मिस्त्री बुलाए ही। आवत हैं। चला, ठीक है। हैं? हाँ। ठीक, ठीक, आवत हैं। हाँ, तो आज बन जाए। हाँ। चला, तब यो आउ गए। कसो मिस्त्री? का हो भैया? आवा, आवा, मैं बुलाए रहे यार। इतना हेरत हेरत परेशान होइ गए हम। अरे यार, बहुत पूछे होते, हमका खड़ा रहा, खड़ा रहा, आवत है, अरे टुआ जाए के है। आवत है, पूछता है, आवत है। अच्छा बताओ, कौन मोहरवा बंद करे का है? बतावा, का करे के है? तो दिमाग ना खराब है के कहीं मोहारा बंद करे के है? तो कितना बिना मिस्त्री बुलाए रहो? अरे हम कूलर पंखा बनवावे बिना बुलाए रहे। ये नहीं कहे, मोहार बंद करे का है। अरे ये नदी कारे दिमाग खराब भवा है। फालतू यार। मिस्त्री कहू का कहू, मिस्त्री तो कहू हूँ। अरे हम कूलर बनवावे बिना मिस्त्री कहे। तो कूलर मिस्त्री कहे के, तू तो कहू कूलर बनवा, ऊ बनवावे के है, मिस्त्री बुलाए जाने रे, मोहरवा बंद करो, तू मोहार हो गया है। अरे यार, तू साधु पार ठेका छोड़ दे यार। देखा भाई, कायदे से बतावा करा। ए, हमसे कहें मोहार बंद करा, चार मोहार रहा, एक मोहार बंद करेगा। अरे, ई बहिरा ना, ई बहुत नदी गाड़ा हरामी बाटे। बतावा, हम एक काम छोड़ के चला आया यार, उतना दूर। का करे, अमवा छोड़ के चला आया, अमवा लइके आवे के ही। अरे, आम ना कहते, काम छोड़ के चला आए। इनका कम सुनात का है? अरे, ई मोट बुद्धि का, मोट बुद्धि नदी गाड़ा। के छोड़ के है? तही इनके कहा तही सुनात ना है, इतनी देर से गजर गजर करत रहा तू। तो आए दिन हथवा सोवत रहू, बांध दे। अरे तो तहन निकुली में अबे के टुई टुई कर दू। हम तो कहते ये भी टाइम है भाई, चला कोई तो, कोई अब सब चला चली ठीक है। अच्छा, हम एकवा जिन बंद करा यार, एकवा बंद करे बिना ना बोलाई हूँ कि हम अरे जावे भैया, हम कहें एको काम में जाए के यार। काम पे? हाँ। अरे यही काम है, का करे, और काम में जाएगा यार। यार, तोरे मलकिन तो गरमाई जात यहाँ, भा का करी यार? का यहाँ के बोलाई तो का मोहार बंद करे क्या? तब पंखा कूलर बनाओ बिना मिस्त्री कहे रहे, ताची आके तो चली जा। एका चलाऊबू? तो चला, हाँ। चलाए जा, तनी सबको उला के देखत क्या मार हाँकत तो वही। अरे तो जब बना रहे तब हाँकबू कि बिना बाने नु चले। ऐसे, ऐसे ओकर डोलाए के बिजली से लगाओ के चले। कैसे डोलावा? ऐसा है, तू दुई जने लड़ा, हम चलते ही। हम सब चलते ही भैया। अरे, इनका काम ना है ना? ना है। तो केका बुलाई? एका बनवा बिना, एका, एका, एका। एका बनवा बिना ले आया हुआ। एका तू लग जा, लग जा, लग जा, लग जा। चला यार। ए भैया, ए सुना, ए ना बहिरा बहिनिया, जब मिस्त्रिया बुला लेते तो दोनों आपस में झगड़ा करते। पैसवा लागे दिनो। अच्छा, समझ में आ गया भैया, ऐसा ठीक ना है, हम काम करा ले, फंसा देंगे। चलो भैया। कोई चल भी भैया। के गर्मी लगे दिया, हम कहिए दरवाजा बंद करे दिया है, ओकर कुछ समझ में आवत, कौन मिस्त्री है नहीं? हाँ, का पता नहीं, नदी का पूछा। वो तो डोल भरू कहाँ दरवाजा बंद करे के है? हम कहे कूलर बनवावे बिना गर्मी से दिमाग खराब बा। एक अहाँ हियाँ दरवाजवा बंद कर दी, जाबू कौन खाऊ एक टाटी जो रोज रोज खात रहा। ई का बा, ऐसे ऐसे कर दिया, उनका सबको बहिया दिहू, तो मोहरवा के बंद करे, हम ना बंद कर पाऊ, तू करा मोहर बंद। आ तू हियाँ हट ले, हट ले मामू, ना सरकावा, ना तो का जम। का कहत रही नहीं? पहले उनके काने मशीन लगवाए दे। हमरे तनी रुपये ना आए है, ए जा सर गए। आग, आग, उ किहाँ बोलवाओ, कूलर पंखा बनवाओ, बंद कराओ तहाँ दरवाजा। ऐसे भूखे न बिगाड़ू, इनसे कानी कहाँ से पल्ले पर गया है ये? कनवा के मशीनिया लगवा दे तो सही हो जाए। जा तोरे बड़ी मयान या तू ही ले एक लगवा दे, हमारा दिमाग ना खराब करा, हम जाते हैं से। हम मयान नाहीं ना, दरवाजा बंद होत रहा ना, बोलाइत रहो एका बारे, मयान हम ही। ए। एनहन के पाले बेकार। का कहत यहाँ? कहत यहाँ कूलर पंखा बनवावे क्या? एस नहीं कह बहुत दिन कूलर नहीं चलता है, पंखा है। कहत यहाँ मिस्त्री बनवावा, मिस्त्री। मिस्त्री का किसिम के होत है? एका बतावे क्या ही इनका? फा फा करत हूँ, है, पा फा करत हूँ। मिस्त्री आया, लड़के चला गया ना, बाबू न करेंगे मिस्त्री आओ। कूलर वाला ले आई? हाँ, हाँ। ये ना कहा कि पंखा बिगड़ा है, ते तो मिस्त्री आम दकाव दकाव गिना डाए, जा भाई, जा भाई। जानते हैं, तोसे ज्यादा पागल ही है यहाँ तोहार। ससुर। का हो भाई? अरे कूलर बनवाई के है। कूलर? हाँ। अच्छा चलो ठीक है, चलो बने देते हैं। हवा बिगड़ी यहाँ, जानत हवा। चलो ठीक है, चलो, चलो। चलो। चलो, कहाँ बा देखावा हो? ये या कूलर, ये या पंखा। अच्छा, ये है? हाँ। चलो ठीक है, बना देते हैं। हाँ, है। यार, कैसे यार, कहाँ से गंदा लपेटे यार, गंदा तार और यार, ये। एकर बोर्डवा कहाँ बा हो? ए भाई। हाँ। बोर्डवा कहाँ बा एकर? बा लाग है। मोरे बा यार। हाँ। अरे देखी भाई, जो यहाँ ना है। हाँ भाई, तो है यार। ठीक है, ठीक है, ठीक है। देखा भाई, तू, हम लोग मर गए तू। भाई, यार, सुन रहे करते। एमे का चलत रहा ना? अरे, चेक करते हैं, देखी लाइट है ना? दूरी चेक करा, बतावक चाही। अच्छा, तो मैं पानी मंगवाया, गरम बना दे, पी हुई यार। गरम पानी दवाई तोहरे ऊपर। पानी यार, पिए वाला। भाई, ना सुनते है कि नहीं? काम ना करे, एक दारू पहले पियाई इनका। पानी, पानी। पानी मिला के पीबे? हाँ, पानी ला। हमरे घरे दारू वारू नहीं, हमरे घरे के तमाकू ना खा, नहीं दारू नहीं पिए के है। अरे यार, पानी कहा सही तो। पानी मिला के पीबे? पानी पिए वाला चाहिए था। अच्छा, वो पगलवा दे यार, यार, घरे वाले पगलवा में ऊपर से तू पगलवा दे यार। अच्छा, सुना, सुना। ये कहा पंखा चल गया? हाँ। अगर माउंट बा है। का बा? पंखा गरमा गया है, का नहीं? का करी? पानी में धो दे। अरे, हम लोग का चल, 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 चल। कौन तो कहा पानी जा गया? का पानी नहीं? जा, जा, ये पंप का। अरे, ये पंखा सारे नाके है, पर हमारा भेज है कि ये पागल सागल आ रहा है भाई। आप के सारे कपड़े रखो, जा, पैसा लगे, जा, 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 जा। लागत है पंखो बन गयो, का हवा वो लेहे मार परा रहन ही। अच्छा, ई बताओ, पंखवा बनवा दे है? पंखवा बनाई से। कहे पानी लाए दे, पनिया मुड़वा दे, सार भाग गगरियावत की। का वैसे सहूरे है भाई, बलाई के तो भाग में जाए तो का करे? अरे ठंडवा दिन गर्मी तो गए ने। हाँ, तो तू ही नहाई ले तो ठंडाई गए होते है। का खिलावे कहतिया? खिलावे में तो कपार कहत है। गर्मी में इतना परेशान खुदे यही आए है और तबे देखत रहे मार हवले पर रहे हैं, गर्मी परेशान है। ए भाई, पंखो बनवाया, कहे चलावत नहीं हो। जिबली के बिल बहुत आवत है। अच्छा, जिबली के बिल आवत। और का? हम तो जानत रहे बिल आवत है मीटर। एनका महारानी झाड़ू पुछावत है, जिबली के बिल आवत है, बिजली के बिल आवत है। आई गऊ? हाँ। चलावा। चलावत है, देखत है। हाँ, चलत तो है। पंखवा हवा में लागत है, मगर बंद कर दे, कोका हवा ले ही नहीं। का? तोका हवा ले न देबै, इतना परेशान हम भए हई ना, एको इतना हवा न ले देबै, ये सारा हवा हम ही लेबै। का वे ले कहत यहाँ? आ हवा हम तनिको ले न देबे, तना हवा तोका ना, इहे पंखा का आगे बैठे जी, बता देता, हटी ले है इहे से। लाइक बोरा भर ले, झिल्ली भर के धई ले, तू का समझत क्या? हम धई ले है झिल्ली भर के, जितना बोरा ओरा भर के, तो चलौबे न करत, का धरबे तू? हम ना। ए भैया, ए, या बात पेचकस रतिया बिगाड़ दे। ले इहे हम। अरे, तू तो नागिन है, ये यार, झगड़ा लगौबे। ए। है, मेरे घर में बड़न है, कहते रतिया ले ये बिगाड़ दे, पंखो है। हम बहिर ना है ना, जान के बहिर भाई। सुनी अच्छा, थे। करे वजिया के उठा से ना। सुनी थे। बहुत चिचियात हो, जानत बहिरे से बतलात है। ई घरे से लड़त है। एका अगवाई दे, तू कहे परेशान यहाँ। और चला का, का हाल है? ठीक है, हम जात हई, हमार दिमाग खराब हो गया है तो। कब जाबू? अब यही लगते जात हई। चली जा तू, हम और निर्द्वंद रही। हाँ, तो जात हई, तू ही दिया हमारा। जा, जा।